तो भैया, शुद्ध अवधी देखे वाले सबका सादर प्रणाम। आज हमरे लगे समाज के कुछ जागरूक व्यक्ति यहाँ, विशेष जागरूक, इनके लोग को कुछ समस्या बा, इनके समस्या आपके दिखावत है। भैया कैमरामैन, इनके मैडम जी के ऊपर फोकस करा। तो मैडम जी, आपके जौन समस्या होए बतावा, हम अपने न्यूज चैनल के माध्यम से आपकी बात सरकार तक पहुंचाउब। तकलीफ भैया हमका वो हर महतारी बाप से है, जे अपने 1.5-1.5 साल, 2-2 साल के लड़कन के हाथ में मोबाइल पकड़ा देता है, उनका आँख खराब होती है, उनके दिमाग का विकास रुक जाता है। का ई सही है? ठीक मैडम जी, ठीक। हाँ, तो दादाजी, आपका का तकलीफ बा, आप बताओ। हमका तकलीफ आवे हर गार्जियन से, जे अपने जवान बेटवा बिटिया के ऊपर केयर ना करते। वो लड़के झूठे प्रेम में फंस के, नशा में फंस के अपराधी बनत चला जाता है। का उनका महतारी बाप का ना चाहिए कि अपने लड़के का केयर करें? ठीक, ठीक दादाजी, बहुत सही। तो भैया जी, इनके मैडम जी के देखेन आप इंटरव्यू, दादाजी के देखेन। अब हमरे बीच में एक बिल्कुल नवयुवक लड़का बैठा, बिल्कुल नवयुवक, देखें आप, कैमरामैन फोकस करा, यो कुछ कहा चाहत। हाँ भैया, तो भैया बोले आप। हमका तकलीफ होए हर तथाकथित नेता से है, जौन की अपने वोट बैंक के लिए हमरे जैसे नवयुवक का जाति और धर्म के नाम पर लड़ावता है और अलग कई देता है। इनके ऊपर सरकार से अनुरोध है, कौनो कानून बनावे के चाहिए, इनके ऊपर ध्यान दे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, इनके सबका आप इंटरव्यू देखेन, अगर इनके बात में तनिको भी सच्चाई होए, तो आप एक कमेंट जरूर करिए, हम इंतजार करब। अब बाकी फिर अगले हफ्ता फिर आपसे मिलब, तब तक के लिए सादर प्रणाम।